ऐसे दिमाग खराब कइके रख दे है। तोहार दिमाग खराब बा का? का कुर्सिया तोड़त बाटे? तोरी डाउब, एक एक सामान न एक्कौ न बचाई देब, सब तोरी डाउब। कुर्सी के तो बातिन छोड़ा, गैस चूल्हा तोड़ डाए। अरे यार जीजा, हम कहत हई, चला ठीक है, सब सामानवा नाश कर देबे। हाँ। अरे यार, हमरे दीदी के ऊपरा लोन है। ओ भैया, सूरज वर्मा के है? हमारे नहीं भैया। 200 रुपया लोन आया है। लोन आया? केथा वाले है भैया तू? अरे कुर्सी लोन पे ले रहे हैं ना। कसो है भाई? हाँ। ये गड़िया कहाँ लेके जाता है? बैंक। का करे बैंक लेके जाता है? ए पर लोन है। लोन है? हाँ। ये तो हमका दहेजे में मिली रही। तो अपने ससुर जी से बात करा। ससुर जी से बात करी, 1 मिनट रुका रहा। फोन आ गई गर्मी में। अरे, तो दामाद जी हमरे फोन कर। हेलो। नमस्ते ससुर जी। नमस्ते, नमस्ते। कहा तही गड़िया लोन पे है कि नगद? लोन पे। तो एकर लोनवा काहे नहीं भरा? अरे तो गाड़ी देख बात धरी, लोन जमा करे थोड़ी बात धरी। सुन ले है? अरे यार भाई, ऐसे बात ना है। एका देखा, लोन ना भरे, उनके से गलती है ना, उनके घर और जाए कुर्की करा, हमार गड़िया काहे ले जाए? देखा, हम कुछ ना जानी, हमका बैंक से आदेश आया है कि गाड़ी उठावे का है, अपन आवा बैंक में बात करा। अरे यार भाई यार, अरे यार, ए सुनबा यार। अरे का तो बताई तो इनका सारन ससुरारी वाले गाड़ी दे दे, आप बताओ लोन नहीं भरे हैं। इस तरह तो हर एक सामान जौन आटे लोन पे लेते होंगे। अब माहिन हम पता करता ही एक का। खुश रहा, खुश रहा। का खुश रही घंटा? का भवा? अरे दोपहरिया में बतावा, हम घामे में आवत ही पैदल। अरे गड़िया का होगी? गड़िया? अब देखा उहे कई देहा मूर्खता वाली बात ससुर जी, अब बहुत गलत काम करे यहाँ जान ले। गाड़ी लइ गए न बैंक वाले खींच के, वही बिना फोनवा करे रहे। जब तोहका गड़िया लोन पे दे के रहन है, तो हमका पहले बताए दे होते। अरे तो तुहूँ तो कहा अपाची चाही, देत रहे स्प्लेंडर, ले ले होते। अरे तो काहे के स्प्लेंडर ले ली? अरे तो जब हमारे औकात ना रही तो हम अपन भाई लोन पे निकलवा के दिन। अब ओकर लोन भर लेते तोका ना। अरे तो बताया ही एक्कौ दाएं हमका कि लोन भर लिहा, गड़िया का लोन पे है, किस्त बाकी चलती है। अरे तो बता दी तो बियाहवे न करते, तू तो खिचड़िया पे ही पंगा कर देते। अरे अब बताया तू हमका, मूड होइ गया खराब, हमार गाड़ी छोड़वाई दे बस, बताई देता ही। अरे तो किस्तिया भर दे, छोड़ देंगे हम सब। अच्छा ही बताओ, जौन कूलरवा दे आऊ, ओकर पैसा दे कि नहीं? नहीं, वो लोन पे। अरे यार, सब सामानवा तू लोन पे देहे बाटे। नहीं, सब ना है। हाँ। कूलर है, बेड है, और जौन टीवी दिन एलईडी वो बा। अरे दादा रे दादा। वो चैन अंगूठी खरीद के दीन। अरे तू तो मूड़ लिहा मारा एकदम बगैर भेन राजू। हम कहत ही बेडौ यार लोन पे ले का जरूरत रही। अब बताओ, रात में पहुड़ा रही, आवे लोन वाले गच्च से खाली करा दे, "ए, बेड खाली करो, चलो हटाओ।" अरे तो जैसे तू कहे जानत हमका अपाची चाही, वैसे हमार बिटियो है, कही जानत हमका ये बेड चाही, 40,000 वाला चाही, तो का करी? कहाँ से पैसा तोड़ी बतावा पेड़े से? अरे तो पेड़े से ना तोड़े के रहन तो जिन करे हो तब बियाह भाई, समझता है कि ना? हम करवइये ना रहे, ठीक है ना? हाँ। लेकिन हमें वो बिटिया के मुँह देखे, वो कही, "पापा, हम वही उन्हें करबै।" अरे अब तू गोली देहा हमका ससुर जी, हम जान ला बहुत ही मूड खराब है, इज्जत इतनन में बा कि सारा किस्त जमा कर देहा बस। हमरे पास पैसा ना, किस्त जमा करे, ठीक है ना? अरे यार, तोहरे पास पैसा ना है ना, तो हम कहाँ से लाए के देई, बतावा? अरे तो कमात है, जमा कर देना यार। अरे अब जमा कर दे, तो हमका फायदा का भा बियाह करे तोरे की? अरे तब तू हमार रिश्तेदार जान ला, हमार बेटवा भया ना, दमाद है तो। अरे यार, वह देखा, उल्लू सीधा ना करा, बताई देता ही हम। कौन उल्लू सीधा करता है? अच्छा, एक काम करा। का हो? तोका किस्त जमा करे तोहरे पास पैसा नाई बा? नहीं। तो वह 5 बिस्सा जमीन लिख दे। अरे तो यार, रहब कहाँ हम? अरे तो जौन 2 बिगहवा और ये है। अरे ओकर तो बुढ़ाई बिना रखे, जे हमार सेवा पानी करे ओकर देब की? बताओ तो बहिने बेच ली, चली गोड़ो कटाए बैठी। अरे हम गोड़ काटे की बात नाई करते। अरे वह बतिया क्या है यार? अरे 5 बिस्सा सरकाय देबे, 2-4 लाख मिल जाए, ओकरे बाद किस्तिया जमा कर दा, बाकी जौन रुपया बचे ओकर धरे रहा आप ही ना। कहाँ से बचे फिर? बतावा तो। अब देख ला, हम बगैर गाड़ी के चल ना पाऊ, बताई देता ही, हमका गाड़ी चाही तो चाही। अरे तो किस्त जमा कर ले, ओकर कमाए के मन से 2000 लौटा है, बतावा तो। आए के बुढ़वा के ऊपर रोब झारत है। हम कुछ नहीं, तोहार जितना सामान है सब वापस कइ देब, सब वापस कइ देब, मेहररुओ तक वापस कइ देब। जिन करा यार, तुम जिन करा। हाँ, तो किस्त गाड़ी जमा कर, बैंक वाले खींच लइ गए, गाँव हमार केतना बेइज्जती होती है, तोहका नहीं पता है। अब एक दाँव जमा कर देब, ओकर बाद जमा कर लेबे। कितना है महीना किस्तिया? 6000। 6000 रुपया महीना किस्त गाड़ी के। कहो, कै हजार दइ के लेहे रहे? हमका लाग 20-25 हजार दइ के लेहे रहा। 28,000। अरे यार, तू का बताई यार, तू तो यार का बताई, गर्दन काट लेहा हमार। कहाँ गर्दनिया ना काटे यार, तो ऐसे जिन कहा। अब जान लेव, गर्मी में हमार इतना मूड खराब होता है। बताओ, कूलर वाले अगर आइ गए, उठा लइ गए, उनहू तो का करब, बतावा? नहीं, ओके जमा कर दे थोड़ थोड़। अच्छा, थोड़ थोड़ ओके जमा करता, गर्मी न लागे देबे, कहे के मतलब। हाँ, ओके 1000 बनाए बाटे महीना किस्त में। 1000 महीना किस्त? हाँ, वो 60,000 के रहबे बा ना कूलर में। अरे यार, कहाँ लेहा तू 60,000 का कूलर? 7,000 का है। अच्छा, 7,000 का। तब तो ओके खतम होए वाली होए किस्तिया। ना, ओके 500 दे के लेहन रहे। यार, एकदम चिरकुटाई रहा का राजू? मारे तू तो यार सब चौपट कइ द्या, मूड अब होइ गया खराब हमार। हम 1 मिनट रहब ना, बहिन तोहार बिटिया हम भेजी तो देखत रहब। नहीं, नहीं, पहला पानी उनी पी ला, ठंडा उंडा। हाँ, ठंडवा न पियावा, नहीं वो लोन पे लाई के हमका पियाई देबे। अरे बिला उ 1 रुपया दे के ठंडा ले लेबे, 99 रुपया का लोन कराई देबे, चली हम ओका भरी। अरे इतने ना हम खराब है, इतना तो हम ज्यादा है। नहीं तो बहुत खराब है। अगर एक सेट चप्पलौ लेत होबे तो लोन पे लेत होबे। अरे यार, बियाहे के बाटे में 4-5 लाख रुपया लागत, कहाँ से बताओ कमाए के हम बियाह करी? गाड़ी तो गई, अब चली हम गाड़ी इसको का हेरी। अभी मजा आएगा ना भिड़ू। दिमाग खराब कइ के रख दे यार। तोहार दिमाग खराब बा का? का कुर्सिया तोड़त बाटे? तोरी डाउब, एक एक सामान न एक्कौ न बचाई देब, सब तोरी डाउब। कुर्सी के बातिन छोड़ा, गैस चूल्हा तोड़ डाए। खनवा के अपन बने? खनवा चाही बनाए, चाही ना बनाए, मूड खराब होइ गया है, जान ला ससुरारी वालन से, सारन से। का भा, तू तो कह रहे हमरे बाबू खिया कम में कुर्सी तोड़े लागे। हम आए कब्बे, तू रहू सोवत, तब तो गैस चूल्हा निपटाए है, ओकरे बाद आए कुर्सिया तोड़त ही। गए है, हुआँ पता लगा, पता लागत यहाँ जितना सामान दे हैं, यहाँ सब पे लोन है। साला, एक सामान, दसौ रुपया के सामान जान ला, नगद नारायण नाई बा। वह लोन कराएन तो कराएन, सब हमरे नाम कइ दे हैं। तब तो हम सोचे, ई आधार कार्ड, उधार कार्ड काहे मांगत हैं? हम कहे, मान ला कौनो काम होए, दइ दीन है, ओपर लोन बचाए देहे बाटे लोग। असल में ना, बाबू के पास पैसवा ना रहा, और हमार तो शादी होते रहा है। हाँ। साथ छूट मिला रहा, तो इबने तोरे नाम पे लोन ले लेन है। अरे, तो पैसवा ना रहा, तो हमरे नाम पे लोन का करे लेन? समनवा ही ना दे होते। समन, अरे, रहा तो जोन, अरे, जोन बची पर हर लोन ले भी रहता। हाँ, लोन लेबू तू हिया। बतावा वाले, गाड़ी देहे रहन लोन पे, उ खींच के चली गए बैंक। हैं, बैंक वाला खींच के लेके चला गा। जाई सामान दे, बेडे पे बतावा लोन है, बेडे पर। साला अगर जौने दिन रात में पता चला पहुड़ा ही आए रात, साला रातिन में खाली करा दीस पूरा कमरा। हैं, कूलर पे लोन है। काव काव झेली हम बतावा। अब उनके पास रहबे ना, अब बिना तू सामान एक बियाह ना करत रहा, बरातिन ना लेके आवत रहा, खातिर हमका गाड़ी चाही तो चाही। अब का करें, ले लेहन लोन यही बिना। हाँ, हम कुछ ना जानित, ना तो एक सामान रहे हमरे ससुरारी के, और ना तो तू ही रह, तू जा हियां से कह के आए है, तोहार बिटिया हम बहिया देब, रखब ना हम। हाँ, हम कहाँ जाब, हम तो बियाह के आए ही ना। अरे तो बियाह के आया, पता चला जाओ ना, तो बाद में लफड़ा होई के कौनो, एक काम कर, तू निकला। ऐसे रहे जरूरत नाई बा, समझतिया कि नाई? एकदम तोरी डाइन तनिको ना छोड़, कुछ तो छोड़ दे होते हैं। छोड़ दे, रखत बताई, रखत, रखत अच्छा, बताई। रहा दिया, चूर मूर के डाव एकदम, हाँ? मूड ना खराब करा, बताई देता ही। का ऐसन मूड खराब रहत हमेशा? अबे जाते कूलर वो तोड़ डाउ सारे का। देखी तू के का, का कर, तू के का बोलाओ, तू आज सब तोड़ ए, डाउ। सुना, हम अपने भाई बोला दे बा, बता दे, ते ज्यादा दिमाग ना खराब करे, हाँ? तोरे भैया कहूँ 30 मार खा हन का? चबाई लेंगे हमका? जै सामान दे यहाँ लोन पे, चलता ही कूलर तोड़ब, अब बेड कूलरा लाई के फारी डाउ, बेडौ न रहे सार हमरे घर में, वही फारसी हम सोई जा मंजूर है। जब लोग बेडा वाला आए लोन लेना, तो इनका घेर्रा ले जाइयो, जान ले, अगर ओकर सामान टूट फूट रहे तो। कैसे हमका घेर्रा ले जाए, बता बैठी है? कह दे हमरे घर में बेड सेट I ना, ना रुकत, कूलर तोड़ब सारे। हेलो भैया। हाँ दीदी। कहाँ बाटे तू? अरे घर आई। जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी आओ, तोरे जीजा के दिमाग खराब होइ गई बा। अच्छा दीदी, बताओ, एम्बुलेंस लेके आई कि पैदल भागी? अरे का दिमाग खराब होइ जात बा का? हम कहत ही दुई चक्का लेके जल्दी आओ, तोरे जीजा गुस्सान बाटे बहुत तेज, घरे गए रहन, बाबू कुछ बोल देहे बाटे उनका। अच्छा चला ठीक है, आवत है। आज सब कुछ चीर चारी डाउब। हट जाओ रास्ता से, ना सारी गुस्सा भाई तोहरन ऊपर उतारब हम, बताइ देत ही। इनकी ऐसी की तैसी, कूलर हेरे मिलत नाई बाटे। का जनी कहाँ धई देहे बाटे। एक काम करी, पहले बेडइ फारी डाई सारे, तब सही रही। कहाँ जात बाटे तू? कहाँ का जात है, कूलर हेरत ही, मिलते ही नाई बा। चलत ही बेडइ आज जो है फारब, और वही के लकड़ी से आज खाना बने। हम कहत ही 4 घंटा गुस्सा जिंदगी भर के वो हो जाए। का हो जाए जिंदगी भर के? तब तो हम तो जानता ही ना, हमारे न ससुरारी से मतलब रहे, न तोसी मतलब रहे, तो सीधी एक बात। अरे हम कहते लोनवा भर देबे। काहे के हम भर देई लोनवा? बियाह करे यही लोन है भरे के सामान पे हम, हाँ? तू समझत ना बाटे, हमार कहे के मतलब ई बा कि 4 दिन बाद लोनवा तू भर देबे, बेडा दूसर थोड़ी खरीद पउबे। हम कुछ नहीं जानी, तू हमका रोका ना बस, हमका आज काम करे दे बस। हट जा, हम बेड फारी जाऊ। हम कहते भी लाग जाए ना, कतो खून बह जाए। खून बह जे तो बह जे, आज बेड फारी जाऊ। अरे पगला गया है यार तू, बताओ कुल्हरी मार के जात कतौ। कहो। हाँ। तोहका कैसे पता चल गए जौन चला आया? मार ना करता ही हम। हाँ। छोड़ दे बस, हम बेड जौना फाड़ डाउब। काहे बिना तू बेडा सब सामानवा नाश करे लागा, ई बतावा। उहे तो हमहू कहते भैया, इनके दिमाग खराब बाटे। ना, हम पगलाई गए ही ना, सब सारेन जौना हमरे ससुरारिन वाले पगलवाए, हम कह बस छोड़ दे बस। अरे का बा राजू, बतिया बतउबे? बतिया का हो? तोहार बाप जाई सामान देहे बा, तइयो पर लोन लेहे बा। और वह लोन पे हइये है, हमारे आधार कार्ड लगाए दे हैं। अब मूड हमार ही सोई जाए खराब। अरे मिला रहे तोरे बाप के लगे, मिला रहे हैं। तबो ना कहन के वहीं लोनवा भर देबे, जानता है? अरे यार जीजा, हम कहत ही चला ठीक है, सब सामानवा नाश कर देबे। हाँ। अरे यार, हमरे दीदी के ऊपर लोन है। का हो? हाँ। मतलब हमरे मेहररुआ के ऊपर तू से लोन लइ लेहे हो, हैं? तो ऐसे की मजाल, अब हम 1 मिनट इनका न रखब, कब आवे भैया लोन वाला उठा ले जाए इनका। अरे यार, ज्यादा ना लीन जाए जीजा। हाँ। 2.5 लाख लीन है बस। 2.5 लाख रुपया? और का? कहो इनके ही सुरतिया पे दे दे 2.5 लाख रुपया? ना ही हुई आधार कार्डवा पे। आधार कार्डवा पर? हाँ, समूह से लीन गया है ना। अरे दादा रे दादा, समूह से लोन उठा ले हमरे मेहरारू के ऊपर। बतावा रे, लोन वाली मेहरारू है। अब बतावा, हम 1 मिनट इनका न रखब यार, एट बेड सब फारी डाव, मूड होई गया खराब हमार अब। अरे यार जीजा, गुस्सा ना, देखा कोनो चीज के समस्या के समाधान कीन जा, तोरी खान मार पउआ नुकसान ना कीन जा। तो का करे, का करे, सब सामान तू से लोन पे देहा? पैसे ना रहन उस समय। तो पैसा ना रहन त हम कहते बियाहवे न करे होते। अरे राजू, बियाहवो करब जरूरी रहन ना। अच्छा। हमरे खियाँ है बियाह रोका ना जात, अगर लड़की लड़का पसंद आ हो जात हो। अरे तोहरे खियाँ वाले हन, हमका लागत पक्का ना उसारन, बेगर भेन मूड़ मूड़ लेहन हमार। एका जान ले भाई। ऐसा कोनो बात नहीं ना, चला ठीक है यार, मिस्त्रिया ने करबे करत है, 700 रुपया दिहाड़ी है यार, 2 साल भरे आपे फिर ऐश करे आराम। उहे चीजिए तो हमहू कहत ही कि 4 दिन में भर लेबे लोनवा। हम लोनवा फोनवा से नाहीं मतलब है, गाड़ी चली के जौन आटे बैंक खींच के, हैं? गाड़ी चली के कुर्सी तोड़ी डाई। कूलर हेरत ही मिलत नाहीं बा, का जनी कहाँ धरे, लेकिन बेड आज फारी डाउब हम। अरे यार फारा जिन, जो देखा जौन सामान ले आ भाई, ओके लोन तो भरे के होई। ई तो पक्का है, चाहे फारी डावे, चाहे तोरी डावे, चाहे जौन कर डावे। एक्को अठन्नी न जमा करब, एक काम कर, आप बहन लिया लही, जा बस तू। हम तो ना जाब, अब कूलर ही हमका दे दे, बेड नहीं फारे बा, पहले हम बता देते ही। हाँ, अब तो हम लोनवा ना जमा करब, आपे जमा करो, हम निकल जाते ही परदेस, समझत यहाँ कि नाहीं? तू चल। बहुत सही काम करता है जीजा, जा कमा, लोन भरे का है बस। अबे साले नहीं के समानो दे आ, हम लोनो भरी, बहुत दोनों बहिन भाई हमका उल्लू ना बनावा, बताए देता ही। कुल्हरी ला दो ताई, कुल्हरिया दे तो ताई। आज सारे के बेटा फारे बगैर हमरे नींद ना आए यार। अरे फर्शी पे सो गया, फिर नहीं छत पे सो गया, गरम रहे साहब। हाँ, छते पे सो गया, आप चले। गरम रहे ना, फर्शी पे सो चले। समझता कि नहीं? अरे यार जीजा गुस्सा थूका यार, तू फालतू यार सट गया यार। अरे यार, अबे तो गुस्सा माना शांत भाई। अरे यार, हमका लागत सही सही तोहार दिमागवा गा है खिसिक। खिसिक? हाँ। खिसिक के कहाँ चला गा है? अरे हो गया दाएं बाएं, तबे तो इतना छटिया ना यार, इतना बुढ़वा ना छटिया थे। तोहार बाप ना छठियान है, गर है तो। अरे जाए दे यार, कोई पागल है, तू पागल हो जाबे। मतलब तो बाप पागल है। अरे मान ले कुछ देर के। ओए दादा रे दादा, बताओ ले सार हमार ये से निखित दिया सार कि अपने बाप का पागल बना लेता है काम निकाले बिना। इस तरह तो हम आदमी ना देखे रहे भैया पूरे जिंदगी में। शांत रहता भाई, का तोरे गोड़े गिर जाई। अरे गोड़े तो गिरबे करबे, सार है गोड़े गिरबे ना तो कहाँ रहबे? को भैया, सूरज वर्मा के है? हमारे नहीं भैया। 700 रुपया लोन आया है। लोन आया? केथा वाले है भैया तू? अरे कुर्सी लोन पे ले रहे हैं ना। यार भैया, लेकिन हम तो कुर्सिया तोड़ डाए हैं यार। अब तोड़ डाए तो उसी हमसे का मतलब भाई, लोन आटे को जमा करे न पड़े। अरे काहे हम जमा करी, हमरे ससुरारी वाले दे रहे ना जमा करी, हम जमा उमा ना करब, बता देता ही। चला ठीक है, जिन जमा करा, चलते 112 फोन लगावा, पुलिस आए टांग के लइए। अरे भैया रुका रहा यार, ई तो गजब आफत पड़ गई है, का बताई हम, जेबी में पैसा ना रहा। ए भैया, कितना का लोनवा है? 200। एक काम कर भैया, 70 रुपया है भा, ले ला, 130 पहुँचाए देते। बतावा सारन, 1000 रुपया का कुर्सी बिना लोन कराए दे यार, ससुरारी वाले हमका फंसाए दे यार भाई। ओ भैया, अंदरो जा ले आओ ना, इसे तो जाना हमका अधिया के दाम देता ही। भैया, अधिया का दाम ना देता ही राजू, इतना है ये यार, गरीबी माटा गील है, बताओ, मेहररुओ तक पे लोन निकाल ले हमरे सार हरे। अच्छा, नौ लद के जाइए फिर। अब लद के जइहें, चाहे जिन जइहें, हम जमा ही ना कर पाउब, इनका लाद लिए सही रही। आईफोन क्या जमा करबे, ठीक बा? भाई, जानता भाई। चलो ठीक है दीदी, चलते हैं हम, चलते हैं। अरे तू तो जाबे करबे सारे, फंसाई दे जाबे है ये। साले कुर्सी लोन वाले के। पैसे भैया हो। यार भैया, है ना यार, कहाँ से देई यार, अब का बताई, ये 70 रहबे भाई यार। चलो, ओकर दे दे। हम आप पहुँचवा देते भैया, जानता, तगादा करे जिना यार, कुर्सी तोड़ी दे। एक काम करता, तू कहीं कुर्सिया पे ले जाते, बीमा उमा रहन होए। अरे, का करे, ओका हम लइया बाबा, ओका जमा कर दे जौन पैसा उधर। या भाई, ससुरारी वाले सारन फंसाए देन। का तू लखतिया? हम इहे लखत ही, देखा कुर्सी तोड़ दया, हाँ। ओकर पैसा देहा ना। हाँ। ऐसे बेटो फाट दे, तबो पैसा देवे के पड़े, ऐसे पहले रहा, जब कम से कम सामान तो बना रहा है। बात तो सही कहती यार। अब दिनों रात मेहनत करा आराम से, मिस्त्री आना, तो पैसा लोन जल्दी भरी उठे। बस, बस, यह रही निगाह, साला गर्मी में जाई हम अटक के मरी, अपना हियाँ बढ़िया हवा लेत परी रहा। सारन सब ससुरारी वालन के गलती आ, अगर आइ गए हमरे दरवाजे, अब किनत गोड़ हाथ तोड़ समझ। देख ला ससुरारी वाले गलती ना, तू बिया ना करत रह बिना सामान, एक तो का करे लोन लेके पड़ा। अरे बस यह बतिया है ना, लोन पे सामान ही देख रहा ने, सामान मेहरन को लोन पे दे दे हैं यहाँ।